दुई। तीन। तीन। चार। चार। पाँच। पाँच। छः। छः। सात। सात। आठ। आठ। नौ। नौ। 10। 10। 11। 11। 12। वाला आइगा यहीं तक। हाँ। अब हम जाइत है वहाँ तक देके चला आई ना पैसवा। हाँ। नहीं भैया, ऐसा करो, हमें जाए दो, हम लाओ दे दे आई। अरे भैया, तू आन्हर आदमी हो यार, अब्बे कुछ कौनो बात हो जाए तब का करबे? नहीं भैया, हम चला जाबे, लाओ, हम ना जाए पेबो भैया, नाहीं देखात है तोरे भैया। देखाई, हम चला जाबे, दे लाओ। चला जाए लिए वो, देखात है तोरे। हम दे। देखात है। नहीं, हम चला जाबे। आन्हर हो यार, तब्बो यार। हेलो भैया। हाँ। तोहरे देखातउ नाहीं है, जब जिद करत हो, हाँ, तब लइ जाओ भैया, हाँ, भैया, दे दो पैसा। हाँ, दिहा आई था भैया, 200 के नोट। ठीक है, और का, जाओ। 200 रुपया दे आओ। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बेचारे डर लागत। अरे कहाँ सुनसान गिरत परत हो? अरे हमने भैया वो दुकानी कोई कर्जा रही 200 रुपया। का करे तू? उन्हें पठवे चाहे, तू का करे? अरे हम जिद कई हैं कि साला हमें 200 रुपया जाए, जो भैया कर्जा रहे दुकनिया कहीं तो कहीं किराया तो हम तो रहा दे भैया, हम ही दे आई। जा मत दे, तू या पकड़ो चश्मा, तू अपन दूरा भुलाए। हाँ भैया, या ले चश्मा। हाँ, दिखाते ना। अच्छा, चश्मा उश्मा लेके चला। हाँ, अरे भैया भूल गए। हाँ, दिखाए लाग भैया, दिखाए लाग, दिखाए लाग। अब जाओ, दे के आओ। हाँ, दे दी। अब ठीक है, सुनो, देखो। हाँ भैया। अब फिर आए रहो ना, चश्मा हरदम लिहा रहे हो। हाँ, हाँ भैया, चश्मा हम लिहा रहे, तब दिखाई हमरे। हाँ भैया, भूल गए ना भैया। ऐसन मेर आदमी है, चश्मा धरे हो का लगौते ना है वैसे। भैया, हम दुकान वाले की 200 रुपया दे दी भैया। ए भैया दुकानदार, हेलो, ये भैया हमारे घरवा 200 रुपया कर्जा रहा दुकान में, तो या ले लो भैया। अब ओकरे बाद में भैया फिर अपन जो है भैया हमार भेवा पढ़े में आ जाए, और हम अपने गाँव का भी, भैया, हाँ, भैया, मस्त। तो हेलो गाइज, नमस्कार सभी से। नए साल में कुछ अच्छा सा कॉमेडी लेकर के आ रहे हैं। अगर ये हमारा कॉमेडी अच्छा लगे तो अपना प्यार दुलार दीजिए, क्योंकि ये बढ़िया से बढ़िया कॉमेडी आप लोग के बीच में आएंगे। देखिए, हमारे बीच में सभी बच्चे लोग मिलकर के हम सब बढ़िया साथ दे रहे हैं। तो अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो अपना प्यार दुलार दीजिएगा।